दुलहिन, सही से बैठ जायो, अपन मुड़ी नीचे किहे रहो, ई नाई कि टकर टकर ताके लागी। तीनों जनी आज देखे आवत ही, पटदारिन हुए ना, तो जानत ही पटदारी घर कवन मेर के हुअत है। अरे मोटका रही हैं, ललका रही हैं, दखिनहा रही हैं, पटिदारिन हुए, तोहरे सास के देवरान लागत ही सभे। ठीक है, मुड़ी नीचे किहे बैठी रहो। इहे होई कि जो कहूँ टकर टकर तकबो तो काव कहिहैं, चार जनी बहरवा निकरिहैं तब मजा लिए लगिहैं, कहिहैं, "अरे ससुइया नाई ही तो अजियवा ससुइया ही तो कवन मेर के पतोह लइके आई ही।" तो यही से बच्चा नीचे मुड़ी किहे बैठी रहो, ठीक है, हँस्यो ना, ना कुछ बोल्यो, जवन कहिहैं, जवन गुटुर गुटुर बैठ के सुन लिहो, ठीक है। और हाँ, मोटका से तनी बच के रहो। मोटका जौन ही नहीं, अरे उनके बड़ी बात आवत है लुक्कम पुक्का लगावे, बहुत ज्यादा लुक्का लगावत ही। तनिक भर अगर आए पाई जइहैं तो जइहैं दूसरे घरे कहै लगिहैं कि अरे उनके ससुइया नाई ही तो अजियवा ससुइया ही, यही मेर के पतोहिया लइके आई ही। ठीक है, तो ऐसा ना कहवाए दुलहिन। बचपने में हमरे कल्लू के माई गुजर गई, तब से हम ही सियन पखेन, पाल पोस के एतना बड़ा किहन, आज घरी शादी बियाह करे लायक होइ गए, शादी बियाह कइ दिहन, लइ आयन, तो तू दूसरे घर से आई हू, तो ऐसन ना किहो कि चार जनी टोला मोहल्ला हँसे लागे। ठीक है दादी, आप इतना टेंशन ना लियो, हम नाई हँसब, नाई बोलब। और इतना टेंशन लेके चलबो तो तोहर तबीयत खराब होइ जाई। तो उहे बच्चा समझाए दिहे हन कि आई ही दूसरे घर से, तो इतना दुख ना दिहो। कल्लू हमरे बचपने से बहुत दुख पाइन ही, बहुत दुख पाइन ही। उनके माई गुजर गई ना, 2 महीना के रहे 3, तैसे उनके माई गुजर गई। तब से हम ही पाले पोसे के परा, महतारी के सुख पइबे नाई किहिन। तो चाहे महतारी मान्यो, चाहे दादी मान्यो, दोनों बराबर है बच्चा। ठीक है दादी, कौनो बात नाई है, हमें ना कौनो बात पे दुख है। हे जीजी, लागत है कि दुलहिनिया बड़ी सामान लइके आई ही। ऐ काव कहत ही हो पुरबाही, जेतना हमरे पतोहिया लइके आए रही, ओतना केहू के पतोह ना लइके आई हैं। और काव लइके आए होई? एक तो जानत हो कि कल्लू छोट रहे, जैसे उनके माई मर गई, उहे आजी पालिन पोसिन, उनके देखाते नहीं है, बगैर चश्मा कोई चली नहीं पावत ही। अब जब मरे के समय होई गए, तब का करिहैं? बियाह शादी नाई कइ दिहैं, तो काल घरी केकरे दुआरी पे जइहैं? लेकिन चाहे जवन हुए जीजी, बहुत तो बड़वर्गी करत हो। अपने घर के खाली बड़वर्गी करबो और दूसरे घरे पहुँचबो तो खाली बुराई करत हो, खाली बुराई करत हो। तो इतना बुराई ना करो केहू घरा के। जवन ओकर माई दादा दिहिन होइहैं बेचारी के, उतने तो लइके आई कि जाई अपने से कहि के खरीदवाए लाई। अरे ललका, तू काहे इतना ज्यादा चिटकत हियो? नाई लइके आए रही तुहूँ कुछ ना? तोहर माई दादा वैसे खाली चिउरा भेली दई के पठाई दिहिन ना, तब भला तू चिटकबो नाई? हे देखो जीजी, ताना ना मारो, समझियो? कहूँ हम नहीं जानी थन, भले तू हमसे पहले आई हो, लेकिन बूढ़ा कहूँ छिपाई ही, हमहूँ से तो बतिया बताई ही, 10 किलो चिउरा लइके आ रही हो, 2 किलो भेली लइके आ रही हो, इतना भारी गाँव है, इतना बड़ा आदमी रही हो, तो 2 किलो भेलिया चाही, 10 किलो चिउरा चाही, आपन काहे नहीं कहती हो? आ का जीजी, तोहरे दूनो जनी बहस के बहस लगाए हियो। आई हियो दुलहिन देखे तो देख लियो आपन, चलो अपने घरे। तोहरे दूनो जनी तो जहाँ पहुँचत हियो वहीं खाली झगड़वे पे रहत हियो। तो झगड़वा कम करो कि उहे दुलहिनिया जान जाए कि हाँ, ये इतना लड़ाका ही दूनो जनी। नहीं हो पुरबाही, जहाँ रहत ही ना जीजी, तहाँ ऐसा हुमासत ही, यही मेर के बात बोलत ही कि सुन के बर्दाश्त ना हुए। अरे बतुआनी हो दुलहिन लोग, तोहरे सभे कुछ हमरे नतोहिया से। अरे भागो बूढ़ी अम्मा, काव बतुआवे? वो बेचारो न घुघटवे ऊपर करत ही, न कुछ बोलते ही, कवन मेर के पतोह लाई के बैठाई ली है सो। हाय रे हमार ददई, अरे बाप, जो कहूँ कल्लू क अम्मा जिंदा होती तो यही मेर के पतोह लाई के बैठाई लेती कि न उ हंसे के जाने, न उ बोले के जाने, न बैठे के जाने, न उठे के जाने, केहू कुछ पूछ लिए तो बोलते ही नाई ही, जैसे जान परथे बोलते ही नाई ही दुलहिनिया, गूंगी ऊंगी तो नाई कैली है सियो। हाँ हो दादी, सही कहत ही जीजी, तनको भर नहीं, इतना बोलाइन ही, इतना बोलाइन ही, लेकिन तनको भर नहीं दुलहिनिया बोली सी कि तनको बोले दिए। सही हो दुलहिन, तो कुछ नहीं बोले हियो। अरे बच्चा, तोहार चाची लोग हुए सभे, कम से कम कुछ बोल दियो, खाना पानी पूछ लियो। चाची लोग, गोड़ धरी थन। खुश रहो दुलहिन, खुश रहो। अरे जब बूढ़ा माई कह दिहिन तब बोलियो, नहीं तो इतना देरिया से हमरे बलाई थन, ना कुछ बोले ही ना चाले ही, तब काव कही। अच्छा हे बूढ़ा माई, और इनके घरा वाले सामान उमान ज्यादा दिहिन ही? अब हाँ बड़की दुलहिन, सामान वामान तो दियबे किहिन ही, लेकिन जैसे जानत हियो कि कल्लू क माई नाय रही, एक तो वैसे दुख से बाउर हिन, तो केतना काव कइ लेबे। उ तो जनते हिन हो अम्मा, काव कही। कल्लू बेचारू छोटे से बहुत दुख पाइन, बहुत दुख पाइन। महतारी सुख तो पइबे नाई किहिन कि महतारी सुख पाए जाए बेचारू। हे ऊपर वाले, लेकिन अइसन ना किहो कि एक तो बचपने से दुख पाइन ही बेचारू, दूसरे अब तो सुखी में राख्यो। शादी बियाह कइ दीन, अपन जैसे घर परिवार भर जाए, ई ना रहे कि महतारी नाई ही तो महतारी के दुख महसूस हुए। अइसन ना सोच्यो प्रभु। हे अम्मा, लेकिन दुलहिनिया बहुत सुन्नर ही, ही तो पतरा एक, लेकिन बहुत सुन्नर ही। हे मोटका दुलहिन, नाई जानत हिउ, चार जन के हँसी हँसावे के नाते हम कहेन तनी सुन्नर रही तो बढ़िया रही, कम से कम केउ हँसे लायक तो नाई रहिहैं कि अरे महतरिया नाई ही तो वही मेर के लइके नतिया क बुअर दिहैं।